तोरे लाज शरम लागत कौनो कोने राजू? का शरम लागे रे? का लाज शरम लागे? हाँ, पोता दे रे, पोता होई के। हाँ, पोता दे रे। तब तू कब से कहत है परोसा, हम जरा समझी में नहीं पावत है। अरे हे। भैया, ई का होत रहा? देखा। कई गए सारे सोचे के चाहे, केहू मेहरारू लगे हम जात हई, लाज शरम लागे के चाहे, चुल्लू भर पानी साथ डूब के तई मर जो। एकर का गलती बाटे? गलती तो बाबू के बाटे, इतना सब से लेके सुनता ही हमें पोता चाहत रहा, हमें पोता। पोता चाहत रहा है? हाँ। अगर तोहे पोता चाहत, केहू के लवंडा पकड़ के तो हमरे मेहरारू से सोए जेबा। कहा बहन, घरे से निकल जो, फांसी लगा। अरे जा, तोहे नरकम जगह ही नहीं मिले, जाना। अरे माई, अरे माई। तोहे का बताए, मरता तोहे लाज लागत राजू, तोहे कुछ समझ में आवत कि नहीं? काहे केकरे लड़किया बच्चा नहीं पैदा होत, ओकर तोहे मालूम बा कुछ कारण? काहे ना होत रहा? अरे हे अड़ियावा सारे, तै का चाहत है बताओ? का बा? तै का चाहत है? बिना पोता के हम मर जाई? बोल। करे? दुनिया सारे हमें ताना मारत बाटे, तोरे पोता ना होता, पोता ना होता, तै सारे पोता ना देत है। करे? हाड़ी तू राजू एकदम दिमाग खराब कर दिया है। हो सबेर पोता, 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 जात है गाड़ी चलावे, तब सरवा दिमाग में गुजत तोहार पोता है। आए एक बार फिर पोता, पोता, फिर खत्म तैयार पोता, पोता, रात दिन तू पोता, पोता रटे है राजू। अरे पोता जब टाइम समय होइए आए। जब सही टाइम समय पोता, कैसे टाइम समय आए? 5 साल बियाह करे के, कैसे पोता आए बताओ? कैसे पोता आए हमार? बोल। बात सुना। हाँ, बोल। पोता जो ना, ना हमरे बस का बात, ना तोहरे बस का बात, ऊपर वाले के बस का बात है। ऊपर वाले के बस ना, तैकरे बस के बात है, सारे काम नहीं करते, कैसे पोता आए? बोल। कैसे पोता आए? राजू गाड़ी चलावत जात है, झारत पोछत है, ले जात है लगने, तू राजू दिमाग खराब करे है एकदम। अरे सरई, इहे गाड़ी चलइबा, इहे गाड़ी चलइबा तो उ गाड़ी के चलाए? बोला, कुछ दिन ई गाड़ी चलाया है, अभी गाड़ी चलइबा, उ गाड़ी के चलाए बतावा? हम चलाइब के? तू तो इतना दिमाग खराब कर दिया है ना, रतिया दिना सरो हमरे दिमागों में इहे तोहार खाली बतिया गूंजत रहत है। का गूंज बताओ, का गूंजत रहत है? पोता, पोता गूंजर का करबे? ऐसे कहा हमें पोता चाहे? अरे टाइम समय तब दे पोता ना। कैसे टाइम होए बताओ, कैसे टाइम समय होए? बोल, पोता दे, आज का पोता दे। ये देखा, अबे हम पोता ना देब त ना देब। काहे ना देब पोता रे? पोता काहे ना देबे? हम तोर पोता सारे काट देबे, हम तोर पोता काट देब। बताए थे, हमें सारे दुनिया कुल ताना मारते, तोरे पोता ना होता, तोरे पोता ना होता, ये हम पोता के लावे त मरा जाता ही। अरे मरी ना जाबा, तोरे जियत में पोता आए। कैसे हमरे जियत पे आए रे? कैसे हमरे जियत पे आए? आज है बिहान मर जात, कैसे पोता खिलाए बताओ? ते सारे पोता होते ही ना है, ओकरे पेट हवे ना करा, ओकरे लेके सोते ही ना है। बतावा सारे के काहे ना आवत है रे पोता रे, तो बताओ। तू दुनिया के बात जिन सुना, जौन हम कहते ओके सुना। पोता आए त आए, बात खत्म करा। अरे त कब आए बताइबे, कब आए? पोता कहिया हमारा आए बताओ? ए राजू, हम जात है गाड़ी चलाए, लगने लग जाए के बाटे, तू दिमाग जिन चाटा हमार, हमें जाए दे, दुई पैसा कमाए दे। रात दिन पोता पोता सरवा गाड़ी चलात, तब दिमाग में तोहर यही बात गुजरत रहता है। कतौ टेंशन होए ना, लड़ भिड़ के मर जाबा, घाट जाबा तू। जो सारे अपने मन करता है, जवन हो तो अपने मन कर, जो कर अपने मन के, जो कर सारे अपने मन के, कर। दम दिमाग चाटे हैं। का बताई, इन्हें कैसे अब समझाई हम? चला समय या समझाई देब हम। जल्दी जल्दी बल्टी धोई ले, ओइसे भी कुल काम होई गई बाटे, चलबे मोबाइल देखब। पता न कहाँ जनी काव लग गई बा, छुटते ही ना दे। भौजी तोहर पातरी हो कमरिया, भौजी तोहर पातरी हो कमरिया, हटै ना नजरिया देला हो राम। भौजी तोहर बदेरी हो कमरिया। का देवर आ गया? तू आई जात है ना देवर, तोहर बतिये ही अलग रहत है। बतिया ना, हमार कुल कमवा ही अलग है, एकदम अलग है हम। अब यही जान ला कि हम कतौ रही थे ना, हमार तोहरे ऊपर ध्यान लगा रहत है। भौजी का करत हईन, का नाय करत हईन, खाइन कि नाय खाइन, कौनो दिक्कत त नाय बा। अब यही जान ले ना कि इतना हम तोहे ध्यान देत है कि कौनो हमरे भौजी के ऊपर दिक्कत होए ही ना चाहे। सही में? और का? और ध्यान है कि नाते देते कि भैया, भैया ही ना है, हमार काम बनी, मतलब जो ना भैया है ही ना है ना, हाँ, कौनो दिक्कत होत कैसे कहा जाए ही, एक नाते हम हमेशा देखत रही थे कि भाई कौनो दिक्कत होत हमसे कहीं। हाँ देवर, हम केहू से कहे ना जाए, कहाँ से कि ना हम अपन काम खुल कर ले। ए, लेकिन भौजी एक बात बताई, तू तो भाई इतना खूबसूरत हऊ ना, ऐसन नाई लागत कि दू लड़किया के महतारी है उ। सही में? अरे एकदम लकलकात है, ऐसा लागत है भाई जौन हो कली। भैया बड़ा किस्मत वाला रहन जौन तोहें पाई गए हन। तोहरे साथे कितना मेहरारू जौन है चुचुक के ढील होइ गए। और बतावा, कौने काम से चला है? काम से भौजी, जात रहे हम खेत देखे, त हम देखे, हम कहते दुई बात बतियाई ले। अच्छा। और एक बात जान ले। हाँ, बोला। अगर तोहे ना कौनो भी काम परे, हैं, चाहे जवन काम पड़ जाए, आधी रात के अगर तोहे काम पड़ जाए, हमें एक आखर कहबू त हम खड़ा के तैयार, मतलब खड़ा रहबे तोहरे काम में बदी। आधी रात के हम पहुँच जाब तोहार मदद करे बदी। लेकिन देवर ना, ओकर जरूरी नाई बा, काहे से हम आपन काम खुदे कुल कइ लेत है। ओ, मान ले, जैसे जब जरूरत जब पड़ जाए त हमें याद करू, जौन हउए, छोट देवर है। हम जानत है तोहार कहे के मतलब का हुआ, समझे? हाय, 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 हाय। भगवान जाने भौजी, ऐसे जब करू ना, ऐसा लगा जन्नत में चला गए हम। चला तोही और जन्नत में पहुँचाई दी। अरे बापा रे बापा, अरे भौजी बा। जन्नत में जाबा? अरे भौजी, जन्नत में हम पहुँच गए। चला तोहार शादी कराई देई। खूब जन्नत में जाया। अरे हम कहे तू जौन अब अपने जन्नत मिले कि अपने जन्नत के सैर कराइबू, तो तू शादी करावत हो? जब तोहार शादी होए ना, अपने मेहरारू के साथे खूब जन्नत में जाया। अरे, मेहरारू के साथे जब जाब, तब जाब। तई तो है अपने जन्नत में सैर कराए। जब समय आए तब पोता दइहैं। पता ना सरऊ कनी कब समय आए पोता दइहैं हमें। पता ना सार। हाँ? अरे, का काका? हाँ, का बच्ची? जय राम, जय राम, जय राम। पलटी के अगर बैठ सकती हैं? हाँ, हाँ। कहाँ बड़ा जल्दी में जात है? जात रहे बच्ची घरे। कैसन काका गुस्से में लागत है तू? काहे ना गुस्सा लागे? हाँ, कितना भी गुस्सा ना लागे। का भा, कौनो बात होई का? बात बहुत बड़ी बा, बहुत करे छेद के दे, जौन तू सार कुल ताना मारथे ना मैं। कौनो कुछ कहन का? अरे गाँव जहाँ देखा तहाँ कहा थे, तोरे पोता ना होता, तोरे पोता ना होता, तोरे पोता ना होता। ये कुछ सारा ताना सुना, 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 हमार दिमाग एकदम भर गया, पक गया। ओतके वो पर मोटिहरिया आवा, सारे के बियाह शादी 5 साल होइ गया, लेकिन सारवा एको पोता हमें देस ना आए। एको पोता ना देब सरवा। जब कहा पोता भी तो कहे, ऐसे करा, वैसे करा, वैसे करा, पोता बना देबे, गाड़ी चलावत है, यही करावत है। सारे 5 साल भी आए, लेकिन पोता अबे तक देस ना। ऐसा ना काका, तू पोता बदे परेशान है ना, तू टेंशन नहीं ले। तोरे पास पोता आ जाए। हमरे पास कहाँ से पोता आए? आ जाए ना, ओकर व्यवस्था बा। कौन व्यवस्था बा? ए, चल हम बता, चल, चल, अच्छा भौजी। हाँ, ठीक बा, चला, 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 चला। कौन व्यवस्था? चला, हम बताओ थे ना, आवा। हाँ, चला, चला, बताओ, चला, चला। अरे यार, बताइबो करबा, खाली चला थे, बताओ। बताई? हाँ, बताओ। का, बता, बोल, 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 जल्दी बोल। तोहरे बेटवा के अंदर कमी है। क्या कहते हैं? तोहार बेटवा नल्ला, नपुंसक। अब उ जान ला, कबहूँ जिंदगी में पोता दे ना पाही तो। ई काहे से? ना दे पाही। अरे, उनके अंदर पावर है ये ना, वो बच्चा पैदा ना कर सकते। हाँ, हाँ। कैसे पावर ना है? कैसे पावर ना है? ओके, उधर 5 लीटर दूध लगवाए है, 5 लीटर दूध सार पियत बाटे ले जाए। लेकिन यह बात हो, सरवा जैसे पी ले, वैसे जाए, हर्र कहीं सोई जाता है। सोई काहे के जात हन? अब उनके अंदर पावर ही नहीं है, उनकर बैटरी चार्ज ही नहीं है, तो सोई जाही। जब बैटरी चार्ज रहे, तो गड़, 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 गाड़ी चले ना, पावर है ये ना, अब सोई जात हन। अब अगर पावर रहबे करे, तो 5 साल होइए, 5 साल में होई ना होता है। यही ना तो सरवा कहीं देखे दूध लगवाए, कुल लगवाए, सरवा कहीं के हमें पोतवा ना देत बाटे, सरवा जाए खाली खाए, भौं, भौं कहीं सोई जाए, नगुरा बजाए सरवा हट जाओ सार। पोता चाहत है? हमें पोता चाहे बच्ची, गाँव वाले कुल ताना मारते, तोरे पोता ना हो, तोरे पोता ना हो, तोरे अपने पोता खिलावा जाए के। बस, पोता होई है। हाँ, कैसी होई पोता बच्ची? चाहत है पोता ने? हाँ, हम पोता चाहत हैं। हाँ, तो जब चाहत है, तो पोता होई है। लेकिन ओके बदे थोड़ा रास्ता जौन हो भाई, गड़बड़ बा। अगर उ रास्ता पे चल देबे, त पोता जान लग यूं पोता हो जाए, यूं एकदम जान लग लाल के गोर रंगर जवन मछमुंडा पोता होए, का बा, हाँ। तोर कहे मतलब का है? हाँ। ना, तोर कहे मतलब का है? बोल, तोर कहे मतलब का, बता, बोल, बोल रे। देखा, साफ साफ तोहे बतावत है। हाँ, बोल। सुना। हाँ। हमार कहे के मतलब यही है, तोहार बेटवा जौन है, वो नल्ला है। हाँ। ने? ओकर बैटरी खतम होइ गया है। हाँ। वो तो कुछ कही पाए ने, तोहे अपने पतोही के ने दूसरे के लगे भेजे के होई। का कहे? एकर मतलब अपने पतोह के हम दूसरे संग सुतवाई रे? हाँ, दूसरे संग सुते देई? बोल, अइसन होइ ना सकत, जाने? हाँ, ना हो सकत त पोतवो न होए कबहूँ। पूरा जिंदगी में ना होए, अइसे रह जाबे, खाली पोता, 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 पोता चिल्लाबे। पोता लटक के बड़ा होइ जाए, लेकिन तोरे पोता होए न। नहीं, हमें पोता चाहे। एक बात इहो जान ले, अगर तू डॉक्टरियो लियाई जाबे ने, तू यही काम वो करही। दवाई थोड़ी खियाई, दवाई खिया से पोता होइ जाए, दवाई डलही। मतलब, केहू संगे सुतई के परे? हाँ, सुतई के परे, तब जो ना, और डॉक्टरी जाबे, उहें जितना पैसा लागे, वही काम बदे, उहें तार फ्री में होइ जाए। नहीं, फ्री में काम करा, हमें पोता से मतलब, पोता से मतलब हुआ। है, कहा थी? है, कौन लौंडा हेरी? कौन लौंडा हेरी? बता, बता, कौन लौंडा हेरी? हाँ? देखा कक्का, अगर बुरा न माना, तो भाई, हम तार मदद कइ देई। अब केहू जानबो न करे। ते हमार मदद करबी? हाँ, लेकिन तोहार पतोह राजी रहे तब भाई, ई ना। अरे, कैसे ना राजी होए, कैसे ना माने? उन्हें कैसे ना मनाई, अगर ना मानिए ना, तो बताए कैसे मार, लाते लाते मार। ये कैसे ना मानिए? मानिए उनकर माई, उनकर माई बाप सब मान जइहें, जाने? हाँ, खाली कक्का, चल। अपने पतोह के तू मनाई ले, हाँ। हम तोहे पोता देत हई। हाँ, अपने पतोह के हम मनाई ले, हाँ। ओकी मान जाए, हाँ। कैसे ना माने? हाँ। अरे तो वो ना माने तो उनकर माई मानिए, वो मानिए, लेकिन नहीं, खाली ये नहीं मनवाओ, माई जरूरत ना है, इन्हें चला मनवाई दे, और तुरंत हम जौन हो गए, पोता देते, 9 महीने में तुम्हें पोता मिल गए। 9 महीने में? हाँ। इतना लेट? ए, तो समय प्रोसेस होता ना, ने? हाँ, अच्छा, प्रोसेस है, प्रोसेस है। अच्छा, अब हाँ डाल दो, 9 महीने में तो निकले बच्चा ना। अब हाँ, चलिए भाई। हाँ, अब हाँ चल, अच्छा, अब हाँ चल, अब हाँ चल, अब हाँ चल। ये पोता, ये बैठ। हाँ। बैठ, यहाँ बैठ, यहाँ लगे बैठ, आ, बैठ, बैठ। अरे का बाबू, आप ससुर, आपके सामने कैसे? हाँ, तब नीचे बैठ, नीचे, नीचे, नीचे बैठ, नीचे बैठ। बोल। कहा थे तोर बियाह कै साल भय? 5 साल हो गए। 5 साल। 5 साल में हमें एको पोता मिला? अरे समय होत होइ गया। अरे कब समझ आए, कब समझ आए? और देखा हम का कहा थे, मार खुरखुना है। हट, तेरा खुरखुना था ही ना, हम का कहा थे, हमरे बातें कौन अथवा ना सिर से ना लेते हैं। बोला। ऐसा रह गई, हमें पोता चाहे। हाँ, तो बाबू, जब समय होए, भगवान चाहे तो होए जाए, अम्मा कौन मार पड़ी? भगवान ना चाहे, हम चाहब तब होए। तोने बहुत चाहे ले, भगवान बहुत चाहे ले हैं। अब हम चाहब तब पोता होए, जाने? बताओ, पूरा गाँव डोला था, टारा था, पूरा हमें कहे तोरे गाँव में, तोरे घरे पोता ना, तोरे घरे पोता ना, ऐसे। तो तोहरे जुबानी में छेद ना, नहीं कह सकते, जब समय हो, जब भगवान चाहिए तो हो ही जाए। हम ई कहे ना जानी। और ऐसे एक दिन बोला, जैसे मैं बोलते ना, ऐसे तहूँ बोल लेंगे, बाझिन कह लेंगे, बाझिन। नहीं, तहूँ बाझिन कह लेंगे, कहीं तोरे, जब बेटवा ना तोरे हो ना, बाझिन बुद्धि ना इनके होके, जब घर दुआर सब कुछ व्यवस्थित हो जाए, तब लड़किया बच्चा करे, ताकि कारण से ओके कभी तकलीफ ना होए। और सबकी के ना 10-10 लड़किया पैदा कइल, खाए के आटे न माई जाई भुजावा, ई चीज ना सही होते बाबू। ऐसा ना हो, हमार बात ही ना सुनत है ना। हमें पोता चाहे, चाहे पोता, हमें पोता चाहे। अरे तो हो जाए न बाबू, समय के इंतजार कब समय होए? काका, ना होई पाए। होई ना पाए। जेकरे ना होत है ना, ओकरे होता ही नहीं है। ढेर जिन बोला तू, तू यहाँ के ना यहाँ बोला जिन। एक बात और सुन लेता ही। हाँ। वो हड़ियावा साथ के पोता देउ न पाए। उ नल्ला है, ओकरे बैटरी में अर्थिंग ना बा। कुछ कहीं ना पाए थे की। देखा बाबू, ढेर बोला था, हाँ। ऐसन कुछ नहीं ना। ढेर ना बोलत हई। ऐसा ना, हमें पोता, हमें पोता चाहे। हे देख, ये हमार मदद करे बा, ये मदद करे हमार। ये का मदद करी? एके लिए आए ना, एके लिए घरे में पोता मैं दे देता हूँ। आई हो मम्मी। हाँ। अरे बप्पा रे बप्पा। हाँ, लिया, लिया, लिया। इतना घटिया सोच बाबू तोहार बाटे, बतावा। एके पराए मर्द के कहा था लेके घरे में सो। हमार आदमी परानी बाटे, हम का करबे, देकर ले जाई? हे, हट! हमार आदमी परानी बाटे, कैसे ले जाई सोई? ओकरे साथ जब अर्थिंगे ना बा, हाँ, पोता देता ही ना बाटे, कौन, कैसा आदमी तोर रे? हाँ? बतावा ले। आदमी तोर हो जाई। ससुर है ने, कुछ भी कह देई हैं, मतलब दूसरे परानी के लगे जा, सोवा, उठा, बैठे, ई चीज सही बाटे? एक बात सुन ले, हम पोता बिदा कुछ भी कह सकित है। अरे तो कुछ भी करा, लेकिन हम ना पोता बिदा कुछ भी कह सकित है, जैसे के लिए आई का है, वैसे तो घर निकाल सकित है और हर जावा सारे घर निकाल सकित है। खाली हमें पोता से मतलब, पोता से, हमें जब पोता देवे तो दोनों मिलकर रहा देवे। जाने? हम ना जावे। हाँ? का, का, का? हम ना जावे। ये हो ऐसे ना मन में, त हम फांसी लगाई। चला था भाई साहब, अरे, रुको, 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 रुको। हम फांसी, रुको, रुको, रुको। हम फांसी लगाई मर जाब, जहर खाई मर जाब, हम मर जाब, कहाँ बाटे, हट रे, हट रे, हम मर जाब। हाँ, पोता चाहे, हाँ, पोता चाहे, हाँ, पोता चाहे। बाबू! हम फांसी लगाई मर जाबे। ए, बैठ। हाँ, पोता चाहे, हाँ, पोता चाहे, पोता चाहे मैं। हाँ। ए, चल अंदर। जो। अब तार काम हो गया काका। ठीक, ठीक, ठीक। अब टेंशन नहीं लिया ना? दिमाग से पागल है और कुछ नहीं। हाँ। तनके हंस के का उठा के लेके चलन, ओकर कान से लड़के हमले। चल त कहन अंदर। पोता लेइहैं। चला। अब हमें पोता मिले और गाँव वाले सारे हम ताना नाहीं मार सकते हैं कि तोरे पोता ना, तोरे पोता ना हो। हमरे पोता होइ जाए। देखा, कौनो लड़की इतना बड़ा एहसान करिहैं, कौनो पोता हमरे घरे आके देइहैं? आय, इतना बड़ा लड़की हमार एहसान करत बाटे, हाँ, कि हमें पोता देत बाटे। लेकिन इनहू के एहसान चुका देब ने, अपने कपार पे इनकर एहसान थोड़ी लेके ढोअब। हाँ, इनकर एहसान चुका देब। कतौ एक आध बार खेत दे देबे, आराम से बोइहैं खइहैं अपन तुरंत ही। हाँ, अपन एहसान न लेबे, उनका एहसान लेबे न करबे। हाँ। अरे राम जाना, सरवा खियाल होइ गया, हम तो परसिया ही भूला जात रहे। अब हाँ बराती चला गए होई, पता नहीं कब पैसा देइहैं, तेल भरा कब न देइहैं। कहाँ गए रे, तनी हमार परसिया दे। सरवा कहाँ से आ इना खियाल होई बाबू, जनते ही है लगने बराते मुँह सब अपने में परेशान रही है, कहीं हालत तू पैसा तेल भराइ ले। परसिया दे रे, ए मलकिनिया। ये बोला तो नहीं बे। खत्म के का बाबू? हम का जानी कहाँ गई? कहाँ गई हम जानते हो के? हम तो घरे बैठा ही ना। तो घरे बैठे तो ही नहीं मालूम कहाँ गई हो? हमें ना मालूम कहाँ गई हो। ऐसन करी, हम लेके जाई नहीं, हम लेट होइ जाई, हम सब चला जाई हैं। हे, कहाँ जात है? कहाँ घर में जात है? हाँ? अरे, पर्स लेके जात है। हाँ, अरे, वहाँ पोता वाला प्रोसेस चल बाटा, तू वहाँ जाता बिगड़ावे? हाँ? 10 मिनट बाद वहाँ जाया, तोसे कुछ होत ना है, तू तो नल्ला है, निठल्ला है, तोरे बैटरी में ताकत हबे ना करी, ऊर्जा हबे ना करी, तोहे पोता जाए नहीं पौता। हाँ? कौन पोता वाला प्रोसेस ही का? हाँ, पोता वाला प्रोसेस चल, वहाँ पता चल जाए, बैठा खाली, 10 मिनट बाद तहूँ राजू एकदम सनक गया, पगला गया है। रात दिन सोवत बैठत, जब मन तब पोता, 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 पोता। अरे पोता, जब टाइम समय हो गया, आए पोता। हाँ, तब तो टाइम ना लागे, अब टाइम पोता हो चुका बाटे, अब तो समय ना लागे। हमें देखा, पगलवावा जिन, हमें पर्स ले दे, हमें जाए को लगने, हमें लेट होता है। 10 मिनट बाद जाए, 10 मिनट बाद जाए, रुका रहो, 10 मिनट बाद जाए। ए, 10 मिनट का घर में जाए तो हम का बाबा मैं? हाँ, 10 मिनट बाद जाए, वहाँ जब पूरे चालू हो जाए तब जाए। हाँ, जा रे। तहूँ राजू एकदम पगलवाई दिए है, एकदम दिमाग खराब कर दिए है हमार। ला फुल्टी का धिम, कलक, कलक, धिम, घर में का होता है रे? कलक। तई हमरे घर में का करत रहे? हाँ, चल निकला, घर जा। कहो, तू कैसन पेड़ू पकड़ के निहुरी हो? पूछता कौन बाबू से? का बाबू? ए, बच्ची, ए, बच्ची। ए बाबू। धीरे जी, धीरे जी। ई का होत रहा अंदर? हाँ? लड़का, पोता, हमें पोता, ये तरह पोता। का करत रहे रे? का करत पोता दे हमें, पोता। हो गया काम अच्छी? कक्का जौन कर उहे करत रहे। अरे राजू, तू एकदम पगला गया, बाप ने पराछी दे तू। तोरे लाज शरम लागत कौनो कोने राजू? का शरम लागे रे? का लाज शरम लागे? हाँ, पोता तेरा पोता होई गए। हाँ, पोता दे दे। तब तू कब इसका था प्रोसेस हम जरा समझी में नहीं पावत है। करे हे। भैया, ई का होत रहा? देखा। कई गए सारे सोचे के चाहे केहू मेहर लगे हम जात हई, लाज शरम लागे के चाहे, चुल्लू भर पानी साथ डूब के तई मर जो। का गलती बाटे, गलती तो बाबू के बाटे, इतना सब बाबू? लेके सुनता हमें पोता चाहत रहा, हमें पोता। पोता चाहत रहा है? हाँ। अगर तोहे पोता चाहत, केहू लवंडा पकड़ के, तो हमरे मेहर से सो जेबा। कहा दहन घरे से निकल जो, फांसी लगा अरे जा, तोहे नरकम जगह ही नहीं मिले, जाओ ना। अरे, अरे, अरे। तोहे का बताए, मरता तोहे लाज लागत राजू, तोहे कुछ समझ में आवत कि नहीं? काहे केकरे लड़किया बच्चा ना पैदा होत, ओकर तोहे मालूम बा कुछ कारण? काहे ना होत रहा? कबो पूछबे ना की है, काहे ना होता, खाली पोता, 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 पोता। बियाहे से पहले एकर अपेंडिक्स ऑपरेशन भा रहा। जब हम दही गुड़ पर से उठे, तो एकर बाबू हमें साइड में लिया गए और डॉक्टर रहन, कहन, "बेटा, शादी विवाह तो कर लिए हो, मजा पानी लेना, लेकिन 6 साल तक कोई बच्चा मत पैदा करना। अगर बच्चा पैदा करोगे, इसका पेट फट जाएगा, ये मर जाएगी, जिंदगी से क्या हाथ धो लोगे।" अब राजू कई दिन बचा रहा, 6 साल पूरे होइ गए रहा, वह हमके लगनिया से खलियाइत, तो पैदा करे, तोहरो इच्छा पूर होइ जात, लेकिन तुम्हारे जहाँ तक यह उतलहली कह के दूसरे कुदवाए के एकदम सत्यानाश कर दिया। तू बाप ना रहे, तू पराछित है, पराछित। हाँ? ऐसा ना। और तय बता, तय ना हट सकत रहे लम्बे? ए तो नहीं कहने में कहते हैं, जौन भा तवन भा खत्म करा। अब जौन आइ गयो, कल ये रहत है, तनी दवाई लेता हूँ, तो कहाँ से कि यहाँ से लेके यहाँ तक पूरा पेटवा पिराता। सार कौने हिसाब से सार की है? बहुत पिराता, दवाई लेता हुआ। चला जाए सरवा, जवान होई गे, होई गे, अब का बताई? तोहरे ऊपर इस वक्त राजू, तोहे चाप के मार आई हम। अरे मम्मी। चल घरे में चल, चल। चल। कुल सत्यानाश होइ गए। न एहरे क बे, न ओहरे क भय सरवा हम। खाली लगन बरात के चक्कर में परिवार और साथ धोई बैठे। पता नहीं कौन हिसाब सार काव किहे बा।